दुलहिन, का कर रही हो? हाँ दुल्हा, गोबर पाथित है, भिटहुर छोपब। यह भिटहुर? हाँ, यह भिटहुर। होली आवत ही। सबके छोपा जात है, हमहूँ छोप दी। आ ई बताओ, जब बरछकइवा भई रही, तब केरा बिहावा होइ जाए, तो ही रानी बनाए के रखबे। आ तू काहे नौकरानी बनाए हो? ऐसे करे के चाहिए, हमरे बस के नाई है, हम चली जाब छोड़ छाड़ के। हाँ, हम अपने जाओ तब दूसरे के। हाँ, चली जाब अपने भैया से कह दे, हमार दूसर बियाह कइ दे हैं। बढ़िया अच्छे राजा घरे, जबकि बढ़िया से नी जहाँ काम वाम ना करे के पड़े। जहाँ काम ना करे के पड़े, रानी बनाए के रखे हो। हाँ, ई घर छलवा हियाँ शादी कइ गए है, हमार किस्मत फूटे खराब। गोबर पाथा और का? गोबर पाथे, भैंसी के लेटरिन। छी। तो भैया तोहरी है भैंसिया देख के कहीं गई रहा। भैंसिया देख के? हाँ। अच्छा। बियाह है, भैंसिया देखी ना। भैंसी देखी ना, कतनी भैंसी तोहरे? तो? कतनी भैंसी तोहरे? देखो। कतनी भैंसी? देखो, चन्ने पे लाग है। अच्छा, यार भैंस देख के कह रहा कि भैंसे का खवायो? अरे गोबर पाथ्यो? अब खेत देख के कह रहा तो करो। अच्छा, नहीं भैया, हमरे बस के नहीं है कुछ करके। उठा के बहाए वहाए दे गोबर वोबर, जाने हो? हाँ। करब ना। ना अब खाए करो, खाओ। ना खाए के मिले। अब काम करत करत मर जाओ, मर जाओ, कहियो छुट्टी पाई जाबो चाहे।